हमार बॉडी बना बा इतना मोट, हमार सब पतोह देखा कितनी नीक नीक बाटिन, उहे खाए खाए कुल ही ऐस बनी है। मेरा जात ही ऐसा है। तब तो यहाँ नीके न लागत हो बिट्टी। नहीं, अच्छा नहीं लग रहा है। क्यों मुझे बुला ली? हाँ, सही कहू का बोलाए लिहे। भतारे के हियाँ नीक लागत रहा न। रह दिए, दुइ दिन रहा, भियान परब होलिये बीत जाए, तोहे खदेर देब खुदई। यहाँ का दिन तो बीत ही नहीं रहा है। वहाँ पे थी, डांस करती थी, जिम जाती थी और पार्क में जाती थी। अरे बाप रे, जब उहीं नीक लागत रहा, तब का रोवत रहू जात कि मम्मी, मम्मी चिल्लात रहू, तब उहीं रही होतू। अरे तुम ही तो बुला ली मुझे, मैं कहाँ आ रही थी? तो का रोवत रहू जात कि देखौटी रोवत रहू का? हम न जाब मम्मी, हम न जाब मम्मी, सब बर्तन मजवइहीं। रात तोहे अब भियान परब विदा कइ देब होली बाद ना, दू चार साल छोड़ देब। मैं तो कह रही हूँ अभी कर दो विदा। ये भगवान हो, ना कहीं हम आने पछतात ही लिया के। एक काम करा, दुइ दिन कैसो निकाल ला, ओकरे बाद तोहे खदेरब। बियाहे के विदा करे त 4 महीने के बाद आऊ है, अब दोंग दे देता ही, एकरे बाद जा साल तमाम पड़ी रहा उहीं। हाँ, जाऊंगी तो। का होत दीदी? अरे, मेरे कपार पे चढ़ जाओगी क्या? इनकर बोली भाषा अम्मा हमें एकदम जहरई लागत है। हम सबे इनका गन्हात ही। ए, अहिन त हमरे बिटिया, लेकिन ये 2 महीने का ससुरे चली गईन, एस बदल गए हैं कि माई बाप के भुलाए दे हैं। सास भई हैं बड़ी, जहाँ 2 महीने बीता लुको लगाएस ना, तब लुगरी ले चल बुजरी, तब भाग के अबू ना, तो ऐसे दतवा कूटब। हाँ, तौने कहत रहू अपने बिटिया के बड़े घरे में बियाह कइ देई, जौने एकदम भिखमंगी एस रही, जवन केक कबहू पाई जात रही, हगनहवौ तबहू एस खात रहिन कि हाँ। अरे बड़का घरे में करे है तबही बड़ी उछड़त हइन ना। हाँ। 2 महीने के बाद पचक जाई, बड़के घरे के भाई हाल ना जनतीन। बड़के घरे में जवन निक निक हम सब खाए पहन लेत हम ना, बड़के घरे वाला देखत रहन। हाँ, तुम लोग तो वहीं का बुराई करती हो हरदम। जाओ एक बार तब देखो। हाँ, चला, न हो यहाँ दैया तू चलई लागे, हमहू से लिया चला। हाँ, चलो ना। चलो ना। ई होली फोली कन्नी कौन रिवाज बाटे है गाँव देश थू के कि बिटिया के विदा कई दिहिन, पहली होली ना आए देखे के रिवाज है। नहीं तो इनका पूछबे न करे। हाँ। हाँ, जाने दो, मत पूछो ना। अम्मा हो, नई नई शादी होत है ना, सबका कदर होत है। हाँ। अब तो काम धंधा तोहे करे के ना पड़ा होए। अरे नौकर है। नौकर है ना, अब जाना तब समझ में आएगा। अच्छा। एक ठे मंगलसूत्र पहिन ले हइन, एक ठे हार पाइ गइन, उड़त हइन। ये हमार पतोहुन 2000-2000 के, 2200-2200 के लिपस्टिक लगा के फेंक देथिन एक दिन। अरे, देख तो रही हूँ। हाँ, देखो। हाँ, देखो। तोहसी त अच्छा है, तोहार तुड़ा जाता, पता ना पूरा। बनारसी साड़ी तोहे पहिन के चुनरी आवे चाहे, अब तोहरे बढ़िया, तोहरे से बढ़िया त हमारा ही बे। बुढ़ापा।